अरे राम हो, पता ना यार, सब तैयार उयार भए कि ना भाई। फोन आवता है भाई 10 दाईं, उनका हम का बताई, कुछ समझिन में नहीं आवता है, कुछ समझ में नहीं आवता है। बियाह उआह बहुत बेकार चीज है भाई, जेके देखाए दियो वहू के सही रहत है, जेके देखाए दियो, ना देखाओ वहू के बेकार जात है, कुछ समझिन में नहीं आवत भाई। अगुआ सगुआ बने बहुत खइहाँ से रहत है। चली देखी, पता ना तैयार उयार भए कि ना भए। चली देखी भाई, बड़ा खइहाँ सा है। दुल्हनी के बार से फोन आवत है। हमरे खेतों में सारे एक तो साँड़ लागत है हियाँ, दिमाग चढ़ी गवा है हमार। घर त केहू देखातो नहीं भाई, पता ना तैयार उयार भए कि ना भए। ओ भैया मंगरू, मंगरू, ओ मंगरू। हाँ भैया। इधर ही बैठा हो यार, हम जानी घर आ हो भाई। और भैया सब ठीक है? हाँ भैया। जय राम भैया। जय राम भैया। हम कहेन दुल्हनिया के वरिया से फोन आवा रहा। हाँ भैया। चले के रहा यार, का औकात देखिया हो तो दुल्हनिया। हाँ, चले के रहा। तो जरूर। कै बजे निकरबो सब भाई? चलो निकरा जाए फिर। 11 बजे देबो हमें लागत है। हाँ, 11 बजे जे भाई। तो एक काम करो, तू दुइ जने आओ। हाँ। और हम चलते हुआँ व्यवस्था व्यवस्था करबे तब तक। हाँ, चलो देखो, हम आवत ही फिर। काहे जनते हो अगुआ कौन काम रहत भाई। हाँ, तो भाई जनते इधरो देखे के रहत, उधरो देखे के रहत है। हाँ, तो बात सही कहत हो भाई। बन गए तो ठीक ठाक, ना चार ठी गारी मिले। चार ठी गारी मिलबे करे। तो? और का? चलो ठीक है, फिर आराम से आओ, हैं? ठीक है, फिर हम चलते ही भैया, ठीक है? ठीक, ठीक भैया, चलो, अब आवते ही। चलो ठीक है, आए भाई। जय राम भाई। जय राम, जय राम, चलते ही भाई। चलिए देखिए भाई, दुल्हनिया कानी का हाल चाल ये है, कुछ समझ में ना आवता है। ना नहीं खान नु ढील ढाल होइहैं, तो हमें बहुत काम भाई, अगुआ अगुआ बने। एक तो सार हमार खेत खाए लेता है, साँड़ गोरू भाई, बड़ा खइहाँ सा है। ओ जुगनुआ। हाँ पापा। तैयार भई? हाँ। चल आवा रे अगुआ भैया, चल चली देखिए तोहार दुल्हनिया, बियाहवा होई जाए भाई। चला। हाँ, तैयार हो, जल्दी चलो। तैयार है के? हाँ, साइकिल निकाल के लेके आओ, आगे चलो। पता नहीं का बाबा हमरो ले जाए के फंसा दिया कहीं कौने जालियों में। तैयार हुई। पता रहे दूसरे बा, दूसरे करवात है, वो रोत हुए बेचारी। तैयार हो जाई, चली कैली। अगर सही ना हुए, खूब मारब बाप का, पता नहीं कहाँ ले जाए के बजा दिया था। चली बा देखी, सही हुए करब, नहीं तो ना करब। पता नहीं करिया बा कि सुंदर बा, जैसे बतियात हन वो एकदम लल्लनटॉप या। चली देखी, जौने बतिया तब अपने बप्पर बता दी, पियल बहाइए हमें। चली, हमार जाक मन नहीं कहता है, मूड खराब हुआ था। ओ पापा। हाँ जुगनुआ, तैयार हो गई? चला। चल। अब्बा जैसे बतिया दे ना, फोन आएगा रात में, हमारे पापा पियल देंगे। पापा। हाँ जुगनुआ। चला। चल। मूड खराब हुआ था तोरे ऊपर हमार। काहे का? चलो, काहे के बताई? साइकिल आइकिल चलत ना भाई पापा, पैसा पता की अरे सारे, ले चलबो हम, हम ले चलब रहिया साधे रास्तवा से। नहीं लियो, ले चलो। अरे ले चलो, अगवा कुछ बढ़ाउबो। ला पकड़ा बैठा रहा थे। अरे यार जुगनुआ, ले चल, बियाहवा तोहार करता ही यार, जवान फिर वही नहीं बियाहो न करब, ज्यादा मूड खराब करबो। तो अगुआ आज मिला दीन तो तोहार बियाह करा देता, नहीं तो इसे रणुए मर जाते हो सारे। ले चल भैया, जुगनुआ। ले चल, कहीं बैठा रहो। हाँ, बैठा ही। अबे साले। अरे, अगुआ, जुगनुआ, मार डरबी का है? तू तो जाबे का था, लड़ रहे पापा, ले चलो, नहीं तो अरे, ले चल, चल, सारे बैठा है, तो बियाहवा करा दी सारे, नहीं मर जाबो रणुए तू। आपन तो कई ले हो। हाँ, अपन तो कई ले है। चलो, नहीं तो काम गड़बड़ा, ये तो बियाहवा करा दी सारे, नहीं रणुए तू मरबो और कुछ करबो ना। पता ना यार, लहूरी यहाँ के ना है भाई, नहीं तो बड़ा खइया से केहू देखाते ही नहीं हियाँ। और बियाहो देखे के ताईं भाई, अगुआ बने बहुत खइया सा है। हे सुग्गी, लागत है मामा आवत हैं। मैं लागत है ये नहीं। हाँ, लागत का है। भैया राज? हाँ मामा। कहाँ गए यार नाना तोहरे? नाना हमरे घास काटे गए। घास काटे गए? हाँ। अच्छा, बियाहवा देखे वाले आवत हैं जौन देखाए रहेन हैं। हाँ, तो बुलाए लाई? हाँ, जाओ बुलाए के लेके आओ, का नाना का अपने फटाक से। सुग्गी, जा बुलाए लाओ। केहू जा बुलाए के लेके आओ। और भैया राज, हाल चाल सब ठीक है, घर के बढ़िया है? हाँ मामा, सब ठीक है। रुक जा, कुर्सी लेके आई तो बैठो। ठीक है, ले आओ कुर्सी, बैठी यार। कौनो व्यवस्था व्यवस्था वहीं करी ना है का? अबही कहाँ करीन? अबे कौनो व्यवस्था नहीं भई भाई? अबही ना है भाई। और बियाह देखे वाले निकर पर आए हुआँ से? वाह, बप्पा के बुलावे गए हैं, आवत हैं। अच्छा, बुलावे गए हैं? चलो, बुलाए के लेके आवे तो फिर बातचीत होई, फिर व्यवस्था करा जाए अपनी सबही। हाँ, ठीक। बैठो, तू बैठो, तब तक का करबो खड़ा होई के? बप्पा हो। हाँ। हमें लागत है भैया बाटे जो चंपा क बियाहवा देखाए रहे। आइ गे? हाँ। अच्छा, कहे रहे, चलो, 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 चलिए, हाँ, कहे रहे, चलो। सही है यार, चलो, अभी भैंसिया काटे, घास काटे लागे रहे, चलो। जय सिया राम, जय राम। जय राम, जय राम भैया, ठीक है? हाँ, ठीक है। सब बढ़िया भाई? सब बढ़िया है। कौनो व्यवस्था व्यवस्था नहीं अरे, करे व्यवस्था का हमरे ध्यान से उतर के रहा है। ध्यान से उतर के रहा है? हाँ, लेकिन चिंता न करो, सब जल्दी हो जाए। खटिया अपने टंड से लावे का है भाई, तुरंत धरब कुर्सी अरे, हम उनका बतायन का, ओकर 11 बजे निकरो, सब निकर चुका हो। अच्छा, अच्छा। हाँ। जरा कुर्सी लाओ, कुर्सी उठा लाओ। लाओ भैया, कुर्सी लाओ, लगाओ। लेके आओ भाई, लगवाओ। लाओ, पानी पत्ता लाओ, चिंता न करो, सब हो जाए, बस टंड सामान लावे का है, सब। बैठो, बैठो, फिर बैठो फट से नहीं। और हाल चाल ठीक है? सब बढ़िया भाई, नहीं कहा तो करवाई, हम ही व्यवस्था से करो, कुर्सी उर्सी नहीं, नहीं, सब हो गए, अब जल्दी व्यवस्था बनाई ला, आ गई सब। रखो। हाँ, लाओ, कुर्सी रखो। हाँ, लाओ भैया, धरो। लाओ, पानी पत्ता पिए का ये, चिंता काहे के है भाई? हाँ, हाँ, टेबल वेबल ले आओ यार। लाओ, टेबल लाओ, बीच में लगाओ। और हमारे रिश्तेदार हाल चाल ठीक है, रिश्तेदार के? हाँ, हाँ, रिश्तेदार के हाल चाल सब एकदम बढ़िया बाटे, कोनो टेंशन ना है ना। हाँ, ठीक है। सब मस्त हैं, सब सज बज के आवत हैं बढ़िया से। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, चिंता नहीं, पानी पत्ता सब मारी, काव करे का है, मैं ये करे तो कुछ नहीं, खाली बियाहवे देखे आवत हैं। भाई, भैंसिया में जुट गया, उठो ना। अरे भले यार, ठीक है, राखे हो, आपन काव करबो। हाँ, हाँ। ऐसा ही बहाना बट्टा कुछ चलता नहीं ना। चलता है कुछ, तो धान सान पानी नहीं बरसता है, जान पर गड़बड़ाए। पानी वानी सब बरसत वरसत नहीं ना, तो मोटर वोटर नहीं ना, धइ के सींच लीन करो। मोटर नहीं ना। ना है ना मोटर? मोटर नहीं ना भाई, पानी लावे पर दूसरे को। चलो, यही बियाहवा निपटाए दियो, ओकरी बाद ले लियो, हाँ, करा लियो, करा लियो, बोरिंग वोरिंग, हाँ, करा लियो बोरिंग। हाँ। चलो ठीक है, लेकिन व्यवस्था देखो थोड़ा ना, हाँ, चाहत हुई है। ठीक है, ठीक है। चलो फिर जाओ, व्यवस्था लेकिन करो जल्दी। चिंता का सब हाजिर है। नहीं कहा तो आई करवाई। चल तो अगुआ होबे करो, चलो तो सब तो हाँ, कौन हुआ काव करे का, चलो। अगुआ कारे बार है भाई, अगुआ चलो, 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 चलो। आओ, इसे निकल, चलो, कुर्सी हटा के। चलो। चलो गो भैया, चलो, चलो। हाँ, चलो, का दिक्कत है? हम तो इधर से हन, उधर से हन, कौन दिक्कत है? हाँ, वो तो है ही है। हाँ, तो तोरो घर है भाई। कहाँ गइन सब भाई? कहाँ रे? अरे आओ ये भैया, अगुआ आ गया है, पानी पत्ता लाओ। नमस्ते, नमस्ते। और ठीक है बहिनी सब? हाँ, सब ठीक है। अरे, हम कहन का कहत ही, आइ गा हैं सब, आवत हैं, पनिया वनिया की व्यवस्था करवाओ हुआ। हाँ, व्यवस्था कर दे भैया। ई दुल्हनिया आटे? हाँ। अच्छा, नहीं, ठीक है, एका वही अंदर में बैठाए रहो। ठीक है भैया। और वही के का कहत हाथे में पानी वानी बढ़िया प्लेट वेलेट, वीआईपी व्यवस्था करके लेके आयो सब ही। ठीक है, ठीक है। बेइज्जती ना करे, ताकि बढ़िया हो जाए। ठीक है। ठीक है? पानी पत्ता हम सब लेके पानी पत्ता लेके उनसे चलते हैं, बैठवाए अब। ठीक है, ठीक है, चाय बढ़िया बना ले। हाँ। ठीक है। जल्दी करे रहो, जल्दी। जल्दी करे रहो भाई। हाँ, जल्दी। चला। अरे, लागे सब करावा हो जाए चाहिए, हम तो कहता हन। हम तो कहते हैं पंडित संडित बलवाए के लागे बियाह सियाह सब विचार दीन जी। सही कहता हो, ये लागे सब हो ही आए। आ दिन पात धाई उठे, सब छुट्टी मिल जाए। हाँ, तो जुगाड़ लगावा जाए, ब्याह शादी के सब। हाँ, नमकीन उमकीन सब आई है ना? हाँ, हाँ, सब है। नहीं, ठीक है, बुलाए लो दो चार जने के और गौना उनम होई है तो। हाँ, हाँ, बुला लियो। हाँ, बैठो तब तक। का तू फोन करी, कहाँ पहुँचा है का? आप बतिया कर लियो भाई, कहाँ तक पहुँचा है? बतिया कैली? हाँ, बतिया कर लियो, फोन वासे। रुको, हम बगलिया के बतला ली तहन। हाँ, बतला ली। कहाँ पहुँच लगाई सारे मंगरुआ के फोनवा, पता नहीं सारे कहाँ पहुँचा बा भाई, चार बार सुने के मिले अब। 96 96 99 43, आए तो गा मंगरू लिख के आए गे जौन। उठाए लिए जानो सरऊ का। हेलो। हाँ मंगरू भैया, कहाँ पहुँचे हो? अरे भाई, 2 किलोमीटर रह गया है, पहुँचते ही। 2 किलोमीटर बचा बा, लड़की वाले इंतजार करता है यार बहुत देर से। बस होते ही भाई। तोहें कहे रहन 11 बजे निकर जाओ, 1 बजाए दो यार। अरे यार, साइकिल जानते हो बिगड़ गई रही रास्ता में। अच्छा, साइकिलिया बिगड़ गई रही है? हाँ। बढ़िया जमाए हैं कि नहीं? हाँ, जमाए हैं। अरे दुल्हवा जुगनुआ जमाए बा कि नाहीं? जमाए बा भाई। जमाए, चलो ठीक है, फिर आओ, चलते ही बता देब कि आवत हैं। ठीक, ठीक, बताओ, होते ही। चलो ठीक है, फिर आए, आओ। ठीक, ठीक। आवत हैं भैया, आए। अच्छा, अच्छा, आवत हैं। आवत हैं भाई, 11 बजे कह के 1 बजा दिहिन। हाँ, हाँ। हाँ, कहता है 2 किलोमीटर बचा बाटे। अरे ठीक है, तौरी किया सब। कहता है साइकिल बिगड़ गई रही। हाँ। कौनो काम परे त बतायो, कुछ लावे वावे कोई। हाँ, ठीक है, बैठो। बैठा तई है। कौनो काम पर बताओ। बैठा रहा भैया, कमाओ परे यार अब भाई। अरे सबका इज्जत पानी करे का भाई, पानी पत्ता लावे पियावे परे भाई जी हैं तो तोरो पे। अरे भाई लड़का वाले हुए, इज्जत तो करें। इज्जत करें परे भाई। और का? चलो ठीक है, आवे दियो, कोनो दिक्कत ना है ना, सब देख लीजिए अब भाई। पंडित वंडित के कहे हो ना है? पंडित कहा भाई? कहे हो? अरे पंडित बगलिए का है, वो तुरंत चला आई हैं। अच्छा, बगलिए का है? हाँ, बगलिए हैं। चलो, अब पठा दीजिए, इनका बुला ले हैं, का दिक्कत घरे रहा तू। ठीक है, ठीक। बेटा जुगनू। हाँ पापा। पहुँचे वाला होइगा ही जवान। पहुँच गया, आएंगे। हाँ, पहुँच गवा गा, चलो जल्दी। हाँ, अरे गोड़ वोड़ छुई लेहो भाई, नहीं मैं बेइज्जती करा दी। रिश्तेदार आइगे। आइगे, हाँ। आइगे, हमें लागत है। चल जुगनू उतरो बेटा। भैया जय राम। जय राम भाई। आइ गयो भैया। जय राम भाई। भैया नमस्ते, जय राम जी की। जय राम। ठीक है? ठीक है। बैठो, बैठो। नमस्ते, नमस्ते, ठीक है? हाँ। बैठो, बैठो। राज। हाँ, पप्पा। जा पानी बर्तन लाओ भाई। जा भैया, पानी की व्यवस्था करवाओ। ठीक है सब? बढ़िया बा भाई। खेती बाड़ी? सब ठीक ठाक है साहब। अच्छा, अच्छा। हाँ। बस हाँ, यहाँ सब ठीक ठाक चाही। हाँ। जितने में कुछ है तो है नहीं। कुछ है ना है। ना कुछ रखा बा, एक दिन चला जावा जाए। वो तो चला जाबे करे सब भाई। हाँ। ना हो, बियाह के बतिया कइ लीन जाए पहले न, कि कब का रखा उखा जाए। हाँ भाई, तो बतिया जरूरी है भाई, तू तो। बतिया कइ लियो, देखी देखा होइ जाए, तुरंत उनका भेज दीजिए, इधर पंडित संडित बुलवा के काम करवा लीजिए। ना तो हमारी विचार रहा यही लागे सब पंडित जी बुला के सब देख सुन लिया जाए। हाँ, देख सुन लिया। पतवा धर दीन जाए। हाँ, पसंद का भैया अगुआ? हाँ, हाँ, हम तो यही चाहित हन। ब्याह लगे मार छुआ दिन जात, दिन पात धर दिन जात, अरे का हमारा करेगा? खैयस खत्म है, रोज रोज के नाटक आए सार, एक दाईं इधर आओ, एक दाईं उधर आओ, जनता ही आओ, वो कौन काम है? अरे पसंद होइ जाए बस, उ दिन पात धर दीन जाए। हाँ, अब तो भाई दुल्हा के ऊपर है, वही तो, पसंद होइ जाए तो, पसंद होइ जाए तो दइ दीन जाए दिन पात, कौन दिक्कत रहे। हाँ, हाँ, सब होए भैया, सब होए। जब उनका पसंद पनिया ले आ रे। इनका दुनिया पसंद होइ जाए, दिन पात धर दीन जाए पंडित बुलाए के। पानी पत्ता पियो, हाँ। बस सब होइ जाए, पंडित सब आ जाए, सब कुछ होए भाई। हाँ, हाँ। सब कुछ होइ जाए। देखी हमहिन का। भाई, तू तो मुख हो जाओ भाई, तू हाथ घर आ जाओ, देखो हुआ तू और का जाए, देखी, दुल्हा भैया, तू इधर आके बैठो यार। बैठो उसी। वही इधर आके बैठो तू। तू इधर बैठो, काहे से जस कायदा अटे। सब जिम्मेदारियाँ तोहरे है भाई, हमारी ये से है। जाओ देखो, बाहर खड़ा आ जाओ, देखो। भाई अगुआ हो कहो। और का? मौसी। हाँ भैया। चला, ओका दुल्हन देखे वाले आइ गए। आइ गए सभी? हाँ। चलो ठीक है। और सबई के बटुआ लाओ, दुल्हनियों के लेते आओ। यही लागे ले चली? हाँ। रुको, यहीं पानी रुको, पत्ता लेके आए। ठीक है। इधर चलो। आवत है ये हैं, काव जाई अब हुआँ। आवत यहाँ से भाई। अरे ठीक है, ठीक है। राजगार है ना वाला भाई। हाँ, हाँ, राम राम जी। हाँ, आवत यहाँ है। बैठो, बैठो, बहुत दूर। नमस्ते पापा। नमस्ते बेटा, नमस्ते। और ठीक ही हो? हाँ पापा। नमस्ते। और सब ठीक है? हाँ, बढ़िया है। और दीदी अरे ठीक है? हाँ, सब ही ठीक है। अच्छा, आओ। बैठो। भैया, ये हाँ, पानी पियो। हाँ, बिल्कुल पीन लियो, पियो। दोनों बेटा, पानी पी लियो, प्यास ना लागी है? ना बताओ पानी, रात पानी धरो पहले। पानी पियो। हाँ भैया, पनिया पियत ही। पियो पनिया। लियो गिलास पानी पियो। पी लियो जुगनू बेटा, भुखानो हो, बिस्कुटवा सब खाए ले हो। ए दीदी, थोड़ा इधर ही आओ। का भा बहिनी? लागत है दुल्हा काउंटर पर आहे का हज्जा काटा। महूक लागत है। अगुआ वैसे रहे के पता ना कौन घरे में ब्याह तय करा दी। दलिद्दर बाटे, देखत ना है, बिस्कुट उठा उठा खाई लेता सब। हाँ, सही कहती हो। का करा जाए? हाँ भैया, लाओ बबुआ, खावा जाए। हाँ। हाँ। देखी देखा हुए 2 बज गवा। हाँ, सही है, देखी देखा हो जाए भाई। हाँ भाई, देखी देखा हो। तू बबुआ खाओ। हाँ, लाओ बबुआ। चुनवा ले आओ। हाँ, चुनवा बाय भाई। लाओ, चुनवा दियो भाई, थोड़ा सा। लियो चुनवा। कहीं मौसम गड़बड़ाता है। हाँ, मौसम गड़बड़ाता है, नहीं तो जल्दी हो जाए, जल्दी हो जाए। पंडितों को बुलाए लाओ। हाँ, पंडित तो आवत है, पंडित तो आ गए, पंडित तो आ गए। अरे, इनका दुनिया दिखाई दियो मुहा वहा भाई, दुनिया देख लिए। ले जा भाई, देखी देखा करो तू सही। इनका सबको ले जा, देखी देखा करे तो ले। एकदम एन देखी देखा करा दियो इनका, दुनिया को एक बार ले जाए, बात चीज करे, दुनिया जो करे कोई। देखी देखा कर लिए। और का? देखी देखा कर लिए, बूढ़े बात खोल दिए मुँह, देख लिए दुनिया के बाद। मुँह खोल के दिखा दियो, पसंद हो जाए बात, तो बातचीत करें जाके दोनों जने अपन। अब तो देख ही ले आओ। हाँ भैया, हम तो देख ले, हम ठीक है भाई, अब दुनिया देखी देखा करे। देखे, अब तो चलो, पान गुटखा खाए, हाँ, चलो, चलिए हम तो। इनके सब काम है, चलो, हाँ, अपन, हाँ, इनके दुनिया काम आए, अपन दुनिया करें, करत हुए। बहनी, तू इधर चली आ, इनको दुनिया बैठ के बतला दियो। हाँ, जा बतला दियो। जा भाई, कुर्सी बैठ के बतलाओ। आओ। हाँ, ठीक बाटेन। तू ठीक हो? हाँ। हम हूँ। कई तक का पढ़े हो? हमें पचही तक फेल ही। तू कई तक का पढ़े हो? हमार बाप पढ़े ना दिस, हमार गोबर कछावत रहा। अच्छा। हाँ। तू से गोबर बचवात है? हाँ। हैजा कटऊ पता नहीं कहाँ से बियाह करवाए दे माँ बाप। हैजा कटऊ। तीन माँ देखात बाटे, भगवती माई ले जाए तोका। कहते ना माँ परियतिन देखात आओ। तू तो हैजा कटऊ और काला देखात बाटे हो। एकदम करिया कनात आओ परियतिन। हाँ, हैजा कटऊ। परियतिन? तू परियता। हम तो तू से निका हई। तोहार बाप तू से गोबर पछुआवत है, हम तो पाँच तक पढ़ी हुई। अरे बाबा! माता का पहले बैठन को ना सिखाए बा। तोहार बाप सिखाए बा? हाँ, गोबर पछुआवत है तोहार बाप। पता नहीं माँ बाप किसे बियाह करवाए भगवान। ना करो। हम का करवते बाटे हो? अपने बाप से कह दियो जाए के। हाँ, तो अपने बाप से गाँव कह दियो। हमार बाप वैसन है ये भाई। ये सब बतियातन नेक बाऊ। आ जा पर ये तो दिन वैस कह लिया। अबे साले। हमार बाप कहे कह लिया, कह लिया थे, नहीं तो हम करतन ना। हाँ, कह ले जा काटे। परियतिन। तू परियता। तोहार मुँह वैसन देखाता है। तोहरो मुँह वैसे देखा देबा, बियाह कह लिया थे, नहीं तो करतन ना। हाँ, करम ना है ये कटऊ। जाई थी हमने दीदी के लगे बैठा हुआ हूँ। हाँ, जा। कटऊ। ठीक है दुल्हवा? ना ये दीदी। का भवा? करियठा बाटे, कात बाटे हम जाई थी दूसरे से शादी कर लिया अब। ऐसे कहा था है? तब का? कैंसिल कर दी का बियाह? ना दीदी, रह दियो, ठीक भाई। करवा दी? हाँ, करवा दियो दीदी। ठीक है। देखत बाटी हो दीदी, परियता है, हैजा काटे अच्छा बड़ा। दिखाते बा हैजा काटा तीन मुड़ा इसके। तो बहन देखी कैसे बिस्कुटवा खात रहा। हाँ, जैसे हा, हा, हा ना। तब का? हाँ। बहुत हा रहा। बहिनी सही कहती है। ए दीदी। हाँ बहिनी। ई परियते से माँ बाप शादी करवा दियत पाते हैं, ये पता नहीं माँ बाप कितना हरामी है। ते हैजा काटे से शादी करवा दियत है। वो देखी भाई, बहुत देर हो हाँ, चलो देखी, हाँ, नहीं, बहुत देर हो, दूर जाए का है, नहीं तो हाँ, बहुत देर लगा देता है। मौसम गड़बड़ान है। हाँ, हाँ, जाएगा घरे। हाँ, पसंद है? पसंद बाय। हाँ, का बा? इतना करिया बाय उ। करिया बाय? और का? अरे करिया नहीं, भगवानो करिया साहब, बियाह कर लियो, नहीं तो बियाह न होई। तुम्हें पसंद है? हाँ, पप्पा पसंद है। ठीक है, ठीक है, कोनो बात नहीं। भैया सब तय है हो? हाँ, तय है, पंडित बुलाओ। नहीं तो आएगा है भाई। पंडित को लगे दियो, आओ, बैठे विचार दिए, काम हो जाए, चला चली हुआ। भेज दियो, का कोनो है नहीं। इनका तो कौन काम है, इनका भेज दियो घरे। जाओ, हाँ, इनका लेके जाए, इनका अंदर घरे लेके जाए। अब पंडित काम है। पंडित भाई, कहाँ गए हो? भैया। आना ना। पंडित देखो, पंडित काते दूर है, पंडित का बहुत देर करता है, जाओ देखो तो। जात है। तब देख क्यों? बहुत देर करता है पंडित। सकले ले लियो चाहे। आए हैं, फर्जी बलावत उतनी दूर से। केहू अउबो ना भा लई जाए, बताओ बूढ़ पुरनिया का ऐसन सबई करत हिन। पाला की पंडित। बना रहा भैया, बना रहा, बना रहा। आ जा, बैठो, जा, बैठो। आओ पंडित, ठीक है? ठीक है भैया। ये सारे ठीक है? सबई ठीक है। हाँ, धान वान तोहार पंडित कैसे है? सब ठीक है, सब ठीक है। सब ठीक है? हाँ। अरे नहीं तो बियाहवा बिचारे का है यार पंडित। इन्हें इनके? हाँ। का नाम है भैया तोरे बेटौना के? जुगनू भैया पंडित। जुगनू। चला या मिला तो। भैया तोरे बिटिया का नाम है? चंपा। चंपा? हाँ। रुका भैया। चला या मिला तो। भैया गुड़ा तो मिला था दोनों जने का। ठीक है पंडित, गुड़ा मिलता है तो। तो? दिन पात ढाई दिन जा पंडित। हाँ भैया। कई गुण मिलत है? 36, 36 गुण मिलत है दोनों जने तो का। ठीक है, मिलत है तो सेम बा। बढ़िया बियाह बन गया है। हाँ, बियाह बन गया, बात बन गया, बात बढ़िया, ठीक है। अब दिन पात ढाई दिन पात ढाई दिन जाए। चली चला हुए भाई, शाम होती है अब। करके बता दी भैया। हाँ भैया, पंडित बता दियो। तो सुना, 46 का मायन बाटे। हाँ। फिर ओके बाद 47 का बारात जाए। ठीक है। 48 का लौट के आए। ठीक है। 49 का प्रीत भोज। ठीक है पंडित। ठीक है, चलो। चलिए फिर। हाँ, चलो। महीनवा पंडित बता दीन जाए। अरे भैया, वही फरवरी, फरवरी आटे। ठीक है। चला फिर चलिए ना। हाँ, ठीक है, पाला चलते हैं। हाँ, चलते हैं। ठीक है, बना रहा भैया, बना रहा, बना रहा। पाला की पंडित। बना रहा भैया, बना रहा। कलमिया ले जाओ, कलमिया। हाँ यार भैया। कलमिया ले जाओ पंडित। पाला की भाई। चलिए भाई, पैदल छोड़ाई ना जाइए सारे, सब बहुत हरामी चला हुआ है भाई। हाँ, तो सब भाई के भाई। हाँ, चली चला हुए। अब तो हरदम उधर मिला जाता है। हाँ, अब तो हरदम मिला हुआ है। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अब तो मुलाकात होबे करे भाई। हाँ, मुलाकात हुए, चली चला हुए। चले, चलो, भली भला, चलो। जुगनू बेटा, ले चल मोटरसाइकिलिया। चलिए, हम लोग काम करी, घास नहीं आज, भैंसी चली घास वास काटी भाई, कहूँ चल के हम। साइकिलिया से।